कुछ बनाए हो खाए का? हे सासू अम्मा, का बताई, कुछ बनाए वनाए नाई है। हैया भिगाए रहन चना, आवा ये खाई लिया, तू खाई लिया, हमहू खाई लिया, अब यही से पेट भरे के बाटे, काहे कि गैस वैस मिला नाई बाटे, और कंडी उंडी बा नाई, तो अब का करी, केहू घर से मांग वांग के लौतो नाई बनत बाटे। कुछ हमरे समझी में नाई आवत बा का कही जाए, 2 दिन से भूखे मरा जात बाटे खाली पानी पी पी। तो हमरे दिमाग के माई कि ला चना वना भिगाई के कुछ तो जाई पेटवा में। आवा, आवा बैठा, ये खाई लिया। ला बहिनी ला कुछ खाई, पेटवा में कुछ तो जाई। अरे बाप रे, बड़ा जोर के भूख लाग बाटे। ई मोदी दहिजरू पूत पता नहीं कान का करे वाला है, एकदम जान लो कि मार ढेरिया मार, जौने विधा हुआ था तौने विधा कुछ ना कुछ करते रहत ही नहीं है। एक नाते एकदम जान लो मरमरी आई जात बाटे, बहुत जोर के भूख लाग बा। लाओ, लाओ कुछ खाबे करी। अम नम नम नम। अरे राम हो, बड़ा नीक लाग, राम जाने जैसे पेटवा में गए, जैसे लागत है कि जियरा जी गए, आनंद होई गए। दादा रे दादा, जैसे लागत बा कै साल होई गए कुछ खाए पिए नाई है, एकदम देहिया में जांगरे नाई लागत बाटे। दादा रे दादा, जी जाब, जी जाब। अरे पनिया पिए से अच्छा बाटे कुछ मिल गए खाए पिए के, बहुत बढ़िया भा दादा। सही कहत हऊ सासू अम्मा, सही कहत हऊ, कुछ तो पेटवा में जाई। अब का करी, कुल ओर पता करत हई, लेकिन कहूँ कुछ पता नाई चलत बाटे, एको समझ में नाई आवत बा कि गैस का समस्या कैसे खत्म होई। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, काव करत हऊ? राम जाने 2 दिन से भूखे हई, हमरे गैस ओराई के बाटे, और गैसो नाई मिलत बाटे, खाना पानी कैसे बनाई, कुछ समझी में नाई आवत बाटे बड़की जिज्जी। आ हई, अगर तोहरे बना हुआ तो दे दिया, तू कुछ खाए पी ले। तो आई गई, आई गई, भतार काटो नहीं के आई गई, नजर लगावे। राम जाने दुई कौर खाबो अपार बाटे। हियाँ नाई जानती कि आज हमरे लोगन कई दिन से भूखे मरत हई। आई गई मांगे, कुछ ना कुछ एकरे हरदम घटाए रहत है, जब देखो तब। आवा बहिनी आवा, हमरा हो नाई बाटे गैस वैस, ये देखो कच्चा चना वना भिगाई के ये खाए पी जात बाटे, का कही जाए, कुछ समझी में नाई आवत बाटे कि ई गैस का समस्या कैसे खत्म होई, एको नाई समझ में आवत बाटे। तोहरे लोगन के बहिनी मानो लकड़िया कंडी बाटे, तोहरे लोगन बनाई लिया बा, हमरे तो उहो नाई बाटे, हम कैसे बनाई खाब, ये सोच लिया। अरे बड़की जिज्जी, अब भल भा कंडी लकड़ी बाटे, लेकिन ई नाई जानती हो कि ओसे अगर चूल्ही पे हम बनाई कंडी लकड़ी से, तो कंडिया और लकड़िया से जौन धुआं निकरत है, उ हमरे मुँह नकिया अँखिया में जाई है, तो हमार फेफड़वा जल्दी खराब हो जाई कि नाई खराब हो जाई? हाँ, बतावा, एकदम से जान लो कि बहुत जल्दी खराब हो जाता है, ओसे फेफड़ा ओफड़ा एकदम बेकार हो जाता है, बहुत ज्यादा तबीयत खराब हो जाता है सबके। यही मारे हम नाई बनाई चूल्ही उल्ही पे खाना बाऊ, ई नाई बस के बाटे, भल भपा लकड़ी कंडी, ओसे हम नाई कोनो वो बाटे। आ इतना रुपया लगाई के फेशियल वेशियल कराई थे, कुल हमार पानी में पड़ जाई, जौन हर हफ्ता में जाई थे, तब तो रोजे जाए के पड़ जाई। आखिर इतना कुल मेहनत करी थे यही खातिर कि लकड़ी कंडी के अथुआ पे खाना बनाई ताकि हमार कुल बेकार होई जाए। अरे तो भतार काटो नहीं के, बनैबू नहीं तो भूखे मर जाबू भूखे। अगर बस नहीं तो बस तो मरही के बाटे। मने हो देख लिया हमरे लोगन तरसी कि कंडी लकड़ी नाई बाटे, केकरे दुआरे जाई। और इनके कुल चीज बाटे, ये तो खाना मांगे आ है। अब बस अब दे दी तुम्हें बनाए बनाए तू खायो। सबके गैस सिलेंडर भरावा बाटे, मोदी जी सबके लिए फ्री करे हैं, तोहरे लिए नाई बाटे। मने हो देख ले, हमरे लोगन दू दू तीन तीन दिन होई गए भूखे हई आए, और यहाँ है खाना मांगे, और ऊपर से कहत ही कि लकड़ी कंडी के चूल्हा पे खाना नाई बनाइब। मने हो देख ले, नहीं अठी होशियार ही, हमरे कुछ नहीं बाटे। ये देखा हमहू चना वना कच्चा भिगाए खात है, इसे जाए तुहू भिगाए खावा। अरे सासू अम्मा, ऐसा नहीं बोले के चाही केहू का। आओ, ऐसे बोले पे अपमान हुआ था, नहीं बोले के चाही। सबके समस्या बाटे, उन्हू जौन समस्या बा, उन्हू बतावत ही। आओ, ऐसे नहीं केहू कहे के चाही। भौजी, ए भौजी, का करत हो? ई देखा, गुठला बहिनी आई गई। और कहा बहिनी, कुछ नहीं करत रहनी, सब बैठा बैठा है। आ, बैठा तू। अरे, ई मझलिकी भौजी का उदासी है, कुछ समझ में नहीं आवत बाटे। का भौजी, कोनो बात वात भय बाटे का? काहे उदासी हो? खाए हुए कि नहीं खाए हुए? अरे जा गुठला बहिनी, तू जवन बात पूछत हो, आज 2 दिन होई गए, कुछ खाए नाई है, एकदम जान लो कि भूखे है, भूखे, पानी पी पी दिन काटत है। मने तू पूछत हो कि कुछ खाई हुई हो? तब मने बताओ है, एकदम से जान लो कि अब का बताई दिए, गैस वैस मिलते नहीं बा, तुहे नहीं मालूम बा का कि तू जान के अनजान बनत हो? देखत हो गैस वैस मिलत नहीं बाटे, एकदम से कोताही होई गवा कोताही, और जौन मिलता बा तौन बहिनी इतना महंग मिलत बाटे कि दादक मुअल जैसा लागत है कि कुल ओनहीन का हुआ। अरे जा भौजी, तुहू जैसे है, मने इतना बाती से तू रोवत हो। और 2 दिन से भूखे हो। हमसे काहे नाई बताई दादा, हमें नाई मालूम चला कि तोहरे लोगन भूखे है यार। अगर तनको भर पता होत तो हम पहिले आई गए होइत, पहिले बताई देइत, क्यों नाई भूखे रहत दादा। ई हालत होई गए बा गैस ना मिले पे। ई देख ले, गुठली भतार काटी के हमार मजाक उड़ावतिया, मजाक उड़ावतिया टे। उड़ाई ले बहिनी, उड़ाई ले, फिर नाई कहियो मिली इतना मजाक उड़ावे के। मौका मिला बाटे, ई नाई जानत है कि हाँ, भुखानी बाटे भौजैया, कुछ उपाय करी खवावे के, तो ओकर मजाक उड़ावत ही मजाक। लइ ले बहिनी, लइ ले मजा। हमरो समय लौटी तो हमहू मजा लियब तोहार, तब लागे पता चली। अरे जा भौजी, मजाक नाई उड़ावत है, हम सही में कहत है, सही में। तोहरे लोगन इतना परेशान है, हम जहाँ हमार बियाहवा भय बाटे हमरे ससुररिया में, नाई जानियो। तोहरे लोगन के तो लइटिया है ये बाटे, देखते है हरदम लाइट वाइट रहत है, तो एमे दिक्कत का बाटे? अरे बहुत कटत होई, एक आध 2 घंटा कटत होई, तो एमे लाइटी वाला चूल्हा नहीं ले होते। ई जवन बोलत ही ना इंडक्शन, इंडक्शन बिकात बा ए समय तो बहुत बिकात बाटे भौजी, बहुत ज्यादे। उहे जाई के खरीद लावत जा और लाइट से खाना बनावत जा, कौनो टेंशन नाई बाटे। ओपे लाइटियो वाइटियो नाई मारत, तनको भर नाई डर रहत। ओमे लाइट पे लगाई देबू, बोर्ड में लगाई देबू। ओपे हथवा धरबू तो तोहार हथवा नाई जरी। जदी कोनो बर्तन नाई रखबू तो दी गरमे नाई होई, तोहार हाथ वाथ नाई जरी, ओपे लाइट वाइट नाई मारत। जानी भौजी, इतना नाई टेंशन करे के चाही, कुछ तो उपाय ढूंढे के चाही। अस परेशान होए थोड़ी ना मामला का हल होत है। और जाई के वो खरीद लावा और सब जनी खाना बनाओ, खाओ आराम से। ई टेंशन छोड़ दो कि अब गैस नाई मिलत बाटे। का? सही में कहा दी गुठला बहिनी? सही में? आ का ऐसन कुछ हुआ था? अरे बहिनी, हम नाई जानत रहन है। हमरे लोगन तो 3 दिन से आज हमरहू लोगन भूखे है। इहे अबहिन का चना वना भिगाए रहन, वो खाएन वाएन है, पानी वानी पी के ये बैठी है। कुछ समझ में नाई आवत, वहीं सोच विचार जात बाटे। सही में बहिनी, कुछ खाना बनावे वाला मशीन आई गए बाटे। अगर आई गए हुआ तो चली हमरहू लोगन खरीद लाई दादा, हमरहू लोगन भूखे नाई रहब। तब और का भौजी, टेंशन ना ल्या, और जाई के वो दुकनिया पर से खरीद लावा। एकदम जान लो कि महामारी पर अब महामारी। यह बा कि यह समैया बहुत बिकात बाटे, महंग मिली थोड़ा, लेकिन टेंशन नाई रही, ओमे लाइट वाइट नाई मारत, एकदम बिंदास रहो। करिया करिया रहत है, ओकर नाम इंडक्शन और इंडक्शन चूल्हा कहत ही ने। जाए के ऐसे दुकानदार से कह देबू कि हमें इंडक्शन चूल्हा लाइट वाला दिखाई दे तो तुरंते देइहैं। सही में गुठला बच्ची, सही में कहती है यू? हाँ भौजी, सही में कहत है, सही में, मजाक नाई करत है। हम तो जानी गुठला बहिनी मजाक करत है, हमार बेइज्जती करत है। भौजाई होबे करी तो कौन पता मजाकवे करत हुआ भाई, भुखान है। तो मजाकवे में हम लई लिहन, हम नाई जानत रहन कि तू सही में कहत हो। अगर खाना बनावे वाला कोनो ऐसन मशीन मिलत है तो चला, चला खरीदवाई दे बहिनी, चला तो। हमरे लोगन नाई जानत है कहाँ मिलत है। अरे जा भौजी, कहाँ मिलत है नाई, जहाँ ई मिक्सर मशीनिया और कुल मिलत है मशीनिया उशीनिया, वहीं मिली। जाई के कह देबू इंडक्शन चूल्हा दे दिया, तुरंत दे देइहैं। एमे जाए होए के नाई बाटे। और जाओ फटाफट खरीद लाओ, जानो कि नाई, काहे कि बहुत ज्यादा ओकर बिक्री बाटे यह समय, नाई तो मिली उली नाई, तो फिर वही लागे लौट के आवत जाया। हे हमार बड़की जिज्जी, अगर ऐसा ना कुछ बाटे तो चला, चला तनका ले आई जल्दी से, ताकि हमरहू लोगन कुछ बनाई उनाई खावा जा, बहुत जोर के भूख लागो बड़की जिज्जी। आवा चली जल्दी से ले आवा जा, नहीं बिकाई जे दुकनिया कोनिया पे तो मिलबो नहीं करी, जब इतना बतावत ही गुठला बहिनी कि बहुत बिक्री बाटे ओकर। सासू अम्मा का कहत हो, जाई ले आई? जाई ले आई, देखी कैसन हुआ था, कैसन नहीं हुआ था। अरे तो एमे पूछे वाली कौन बात बाटे? जाई के ले आवा जल्दी से ना। एमे पूछबू विचरबू हमसे, एमे पूछे वाली कौन बात बा? अगर मिला तो कौनो मशीन खाना बनावे वाला तो जाई के ले आवा फटाक से, और लइके आवा तो खाना वाना बनावा, तनका भूख लाग बाटे। अब बुढ़उओ तोहारे अइहैं, ओनहू 2 दिन से कुछ खाए पिए नाई है, एक दिन भंडारा रहा चला गए रहिन, वहाँ खाए चला आ रहिन है, और आज तो कुछ नाई बाटे। और ले अइबू बहिनी, तनका बनइबू उनइबू तो ठीके रही। जा ले आवा, पूछत का है उ? ठीक बाटे बहिनी, जा, जा मझला, जाई के बैग वैग ले ले, तब चली, ऐसे दखिनहियो के बलाई लेबे, उहू के लियाई चलब, उहो बेचारी कहत रही है कि कुछ खाए पिए नाई है, उहू के लियाई लेब, उहो संगरिया चल चली, उहो खरीद ले एक ठो। जा हमार बड़की जिज्जी, का बैग वैग आने जाई? हला पैसा तू बैगवा ले ले घरा से, और हला पैसा अपने पर्सिया में धइ लिया, और लइके चला, बैग वैग कान का ले आई, सब बलाई लेब झट से, अब घरे वरे नाई। यही के मारे चला जल्दी से ले आई। चल बहिनी, चल ले आन बैग वैग, चल जल्दी से ले आई। हाँ बड़की जिज्जी, चला। हे हमार बड़की जिज्जी, जब से हम सुने हई कि खाना बनावे वाला मशीन कौनो होत है, तब से जान लियो कि एकदम जियरा में बहुत खुशी भय बा, बहुत खुशी भय बाटे। एकदम हम फूले नाई समात है। ये मना कहत बा केतना जल्दी हम उ मशीनिया देख लेई और खरीद लेई। बहिनी, तू तो खुश भय हो, हम तो बहुत खुश भय हई कि आज दुई रोज से हम खाना नाई खाए का पा हई, और आज हम खरीद के लइके चलब। पहिले हम खनवे बनाइब, राम जाने बहुत भूख लाग बाटे। जान लो जैसे गुठला बहिनी बताई है तैसे हम घरहू नाई गएन है। बड़की जिज्जी से कहन कि तू ही पर्स वर्स लइ लो और चलो जल्दी से खरीद लाई, नाई तो बहुत बिक्री बाटे, ओकर खतम होइ जाए तो फिर हमरे लोगन पइबो नाई करब। यही के मारे हम वहीं चली आवत है, घरहू नाई गएन अपने। का बहिनी, तू एतना उतौली भय रहू है? कम से कम घर जाई के कपड़ा वपड़ा तो दूसर पहिने लेवे के रहा, वैसे जैसे रहू वैसे चले आयु है। अरे बहिनी, बजारे आहू बजारे, दुनिया के मनई मिलत ही न। अभागा बहिनी, बजारे देखी या पेटवा के भूख देखी? भूखिया एतना जोर से लाग बाटे, मनइया तो फिर मिल जइहें, अगर कहीं मर मुराई जाब तो मनइयन से ना भेटिया होई। ओसे अच्छा बा कि पहिले चली पेटवा के काम करी, तबे लगे दूसर और काम करी। शौक सिंगार तो होते रही। तोहरे दुई जनी ना वहीं बकर बकर मचावा करो, वहीं घुसुर घुसुर चला करो। ई नाई कि हाँ तनका जल्दी जल्दी चली परख बढ़ाई। अब्बा जब तो बिकाई जाई तब यहीं तोहरे लोगन ताकत जाया, फिर भूखे रहत जाए के परी ऐसे। यहीं घुसुर घुसुर लगाए हैं, बकैती लाग बाटे, ई नाई कि जल्दी जल्दी चली। आ हम जात है, तोहरे लोगन ही रहो। अरे राम रे राम, बड़की जिज्जी के देखो, एकदम दौड़ते जात ही, राम जाने दौड़ते। मालूम जैसे हमरे लोगन पिछवा हइये नाई है। आ ओनहु दौड़त जानी, हमहू चलत हई। ई देख लिया भतार काटो लोगिन का, कैसे हमें पिछवा छोड़ कर दौड़त जाती हैं। हे बहिनी, हमहू पिछवा हई हो, तनका हमहू ध्यान द्या। हाँ, तोहरे लोगन चलबू दौड़ तो हमहू चलब। हे राम रे राम, केतना तेज एनहन भागत जात ही। हे बड़की जिज्जी, हमहू हई पिछवा हो, हे मझिलका, हमहू हई पिछवा हो, तनकी धीरे धीरे चला दादा, थक जाए के परत बाटे यह दौड़ाई। अरे राम हो राम, ई दूनो जनी अस गायब भई राम जाने कि काव बताई देई। आ चला हमहू अउते हई। का बताई दी भैया, यह समय बहुत बिक्री बा, बहुत बिक्री बा। हम जान लो कि बहुत खुश हई, बहुत खुश हई। हमार दुकान ऐसे अगर बारहो मास चले आए तो हम ज्यादा दिन नाई, तो थोड़े दिन में हम करोड़पति होइ जाब, करोड़पति, जान लियो। और बहुत बढ़िया बाटे कि हमार बिक्री ऐसे चले कुल चीजी के। और बाबू भैया बहिनी लोगन ई नाई जाना कि कौने चीजी का बिक्री ज्यादा होत बाटे। यह समय इंडक्शन चूल्हा का बहुत बिक्री होत बा। जब से गैस मोदी जी बंद करवाए दिहे हैं, और बंद का जौन मिलता बा बहुत महंगा करवाए दिहे हैं, तो यही के मारे सब इंडक्शन चूल्हा पे टूट परा बा, टूट परा बा। जान लो कि एकदम मारा मारी बाटे, यही मारे सब दौड़ के खरीदत बाटे। और हमहू रोज 100-50 इंडक्शन चूल्हा बेची ढारित है कम से कम। आ ऊपर होइ जाता तो जान लो कि हम रोजे मंगवाइत है माल बाहर से, रोज मंगवाइत है। इतना ज्यादा बिक्री बाटे, बहुत खुश है, बहुत ज्यादा खुश है। अरे ई का हो, एक्के लागे तीन तीन ग्राहक आई गइन, तीन तीन। और ज्यादातर मेहरारुए खरीदतो हैं और तीन तीन मेहरारू आई गई खरीदे खरतीन। और आई तो गई, बहुत बढ़िया भय। हे भैया, हम एक ठू कामे से आ रहन हैं, और का बताई देई, बहुत परेशान हई। बोला जा, बोला जा, एमे हिचकिचावा ना जाए। और एक ठू का 10 ठू काम खातिर आए हो, बतावा, काम तो बतावत जा। समस्या का समाधान हम तो करबे करब। अब दुकानी बैठा हई तो जौन हमरे लायक होई हम करबे करब। आप सबका सेवा पानी बतावा जाए, का चाही? अब जनते है भैया, गैस वैस मिलत नाई बाटे, बहुत महामारी चलत बाटे, और जौन मिलतो बा तौन बहुत महंगा मिलत बाटे। और वही बदे आ हई कि जौन हऊ एक ठू खनवा बनावे वाला मशीनिया चला बाटे, कहथिन कि उहे मशीनिया हमें देखाई दे, नउआ नाई जानी कान का इंजेक्शन कि इन्फेक्शन कान का ओका कहथिन, हम जानत नाई हई, कहथिन करिया करिया होत है। हमरे गउँवा में एक ठू बिटिया के बियाह भय बाटे, तो उहे आई बताइस कि हमरे ससुररिया में उहे मशीनिया मतलब बाटे, तो वही खनवा बनत है, ओपे लाइट वाइट नाई मारत, उ लाइटिया से चलत है। तो भैया उहे देखाई देते, जानत नाई हई। अच्छा, अच्छा, समझ में आई गए। उ इंडक्शन चूल्हा चाही आप सबके, जेपे खाना बनाई जात है। हाँ, उहे तो होत है इंडक्शन चूल्हा, ओके इन्फेक्शन ना इंडक्शन कहाथिन। अरे हाँ भैया, उहे, उहे, का कहा है? इंडक्शन हमरे अइबे नाई करत, उ नउवे कहा है। अरे ओका इंडक्शन, इंडक्शन कहाथिन। अरे हाँ भैया, उहे जौन कहत हुआ तौने, देखाई दे उहे जल्दी से, हमरे तीनों जनी के कौनो अच्छा कंपनी के रहे, जौने ठीक ठाक रहे, जौने भैया लाइट वाइट ना मारे, और देखाई द्या उहे तनका। अच्छा, अच्छा, हम देखावत हई आप सबके। तनका आप सब अस्थिर रहें, हम लइके आवत हई, देखावत हई। हे भैया, इहे हुए ना, हमरे लोगन जानत नाहीं ही, तनका ठीक ठाक दिहा, अच्छा कंपनी के दिहा, तो खराब ना हुए, जुरते नाहीं लइ जाए के बाद जुरते खराब होइ जाए, तो फिर लइके आई वापस। नहीं, नहीं, खराब नाहीं होई, जल्दी जल्दी आओ, अच्छा कंपनी के बाटे, अच्छा कंपनी का। अच्छा भैया, हम इहे पूछत रहन है कि का एपे लाइट वाइट नाहीं मारी, और एपे कुल बर्तनवा में खानवा बनाई लिया, और कैसे एपे धराई बर्तनवा, और कैसे होई, एपे तो कुछ पता नाहीं चलत बाटे, कैसे एपे होई, हमरा तो कुछ समझ में नाहीं आवत बाटे। नाही, इहे तो आप लोगन का बतावे हम चाहत रहन है कि एपे कुल बर्तन नाहीं यूज होत, एपे खाली स्टील का बर्तन यूज होत है, स्टील का। और एपे जौन हऊ मटिया उटिया वाला होत है बर्तन, उ कुल नाहीं यूज होत है। एपे खाली उहे बर्तन यूज कर सकत है, बाकी और कौनो बर्तन नाहीं। जानत हइया है तो एका लइ जा आराम से बेहिचक, एपे लाइट वाइट नाहीं मारत है। बहुत अच्छा कंपनी के बाटे। चला, बहुत बढ़िया बा भैया, मिली गे। बहुत बढ़िया बाटे। ए बड़की जीजी, दमवा पूछा केतना बाटे एकर? हे भैया, तो एकर दमवा केतना बाटे, बताई दिया। एकर दमवा बाटे, एक ठू के बाटे 3200 रुपया, 3200 रुपया बाटे एक ठू के। अच्छा भैया, ऐसा तीन ठू चाही, तीन ठू पैक कइ द्या। हमरे लोगन के घरे लइ जाए के बाटे, तीन ठू पैक कइ द्या और तीनों के सही दाम बताई द्या, एक के जोड़ के। अच्छा ठीक बाटे, पैक कइ देत हई हम तीन ठू, और तीनों का दमवा आप सब 90,000 दइ दिया, 90,000। तीन जनी हउ ना, तीन ठी लिया थू, तो यही के मारे घटाई के लगाई दिए है, 90,000 रुपया दइ दिया और लइ जाए। का भैया, तू मजाक करत है? 90,000 कि 9000? मने मजाक करत है या? अरे उहे भुलाई गए ना, हमरे दिमकवा में कुछ और चलत रहा, यही के मारे कहि दिया ना, 9000 रुपया होत है, 9000, 9000 रुपया दइ दिया और लइ जाए। उहे तो हम कही भैया, इतना महंगा, मने बताओ, एक ठी के दाम अगर 3200 रुपया तो तीन ठी के 90,000 रुपया, इतना महंगा बताई दीन। यही के मारे अब भैया, इतना तीन जनी लियत हई तो कुछ रेटवा सही से लगाई लिया, ऐसे ना बतावा कि मने हमरा लोगन डराई जाई। अरे नाही, ना आप सबका घाटा लागे ना हमार घाटा लागे, यही के मारे 9000 रुपया बतायन है, और वही में पूर होइ जाई, नाही तो हमार घाटा पड़ जाई, घाटा, हमारे दमो नाही मिली। यही मारे उतना दइ दिया और आपन लइ जाए। अच्छा कंपनी के बाटे, लोकल सोकल माल नाही हम बेची त कि लोकल सोकल माल बेची, अच्छा बाटे। हे बड़की जीजी, चला जौन बात तौन ठीक है बाटे, बढ़िया मिली गए बाटे, तो आपन लइ लिया, ना नहीं घाटा ना अपने ही लोगन के घाटा, दइ दिया 9000 रुपया। चल ठीक बाटे, तो भैया तीन ठो पैक कइ दिया और पैसा वाला लइ लिया। तो बाबू भैया बहनी लोगन का सोचत जात है, देर ना करत जा सब जने। सिलेंडर महंगा होइ गया बा तो ओसे का होत है, दौड़ के जा दुकानी पे इंडक्शन चूल्हा खरीद के लाओ, लाइट रहत है दिन रात, मौज से खाना बनाओ और मौज से खाओ, बिंदास रहो, टेंशन वाली बात नहीं है। और इसमें टेंशन लेकर बैठने से, उपली कंडा पाथने से कोई समस्या का समाधान नहीं होगा। जाइए इंडक्शन चूल्हा खरीदिए और मौज से खाना बनाइए आप। तो बाबू भैया बहिनी लोगन, मिलब अगले वीडियो में। ऐसे ही धमाकेदार वीडियो देखे खातिर हमरे चैनल का सब्सक्राइब करा, लाइक करा, शेयर करा और बेल आइकन दबाना ना भुलाया। और जल्दी से जल्दी ई वीडियो देखत जाया ज्यादा से ज्यादा लोगन, ताकि और धमाकेदार वीडियो तोहरे लोगन के चैनल पे हम जल्दी जल्दी भेज पाई। तो बहिनी लोगन, लियत हई विदाई। जय हो इंडक्शन चूल्हा।